थोड़ी से बचाए के धरे रहेन है अपने बक्सा में, आज के तैया खाए के तैं। अब का सब मिठाइया एक्के दिन में कुल थोड़ा खाए लिया जात है? ये मोटको भतार कटिनियो नहीं के, हमारे बेटौना से चोराए के धरे रहियो, हमारे बेटौना एक्के ठो छेना रसगुल्ला खाए के पाए रहा, यह देखो टठिया भर के धरिया है। हमारे बेटवा कहूँ पाइस वाइस नाई मिठाई, पूरा घर छान मारिस रहा है। अतनी बड़ी चट्टी निकलिस रे मोटकिया तू। अरे, अरे अम्मा, तुहू कौन बात करत है? चोराए ओराए नाई रखे रहेन तो हम मिठाइया। हम रख दिया रहा बढ़िया से सिरज के कि बिहान का खावा जाए। अरे अम्मा, अम्मा, आओ तुहू खाई लो एक दुई पीसिया, एक दुई लड्डुआ तुहू खाए के तो देखो, बड़ा नीक लागत है देखे में। अच्छा, अच्छा लाला, ठीक है, ठीक है। कलिया एक ठो रसगुल्ला छेनवा हमहू खाए के पावा रहा है। अरे आए हम बनवारी गोला बम लैके, आए हम बनवारी गोला बम लैके, ओ देवता बम लैके, गोला बम लैके, आए हम बनवारी गोला बम लैके, आए हम बनवारी गोला बम लैके। अरे, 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 आओ, आओ, चुलबुला बप्पा आए गए गोला बम लैके। और ई बोरवा में का लैके आए? अरे, अरे, मोटको, बोरियो में का है, का तो हम बाद में बतौबे। पहले तू ई बतावा कि मिठाइया टठिया भर कहाँ से लेके आइस? कलिया हम ढूंढत रहेन पूरे घरा में, हम कहा दिवाली होइ गए, अब खाई, तो फिर पूरे घर में एको डब्बा मिठाई नाई रही। और तू आज हियाँ कहाँ से अकेले अकेले गाँठतिया हो निकार के? अरे नाही, नाही, चुलबुला के बप्पा, तोरी ताई हम फ्रिजिया में रख दिए रहा, हम कहा खराब ना हो, माखी न लागे। आय, मोटको हमरी ताई रखे रहियो, अतना प्यार करत हो हमसे, तो ई बताओ, हियाँ सबके सामने ही बैठ के का प्रदर्शनी लगाए है? अरे, हाँ? चुलबुला बप्पा, हम सोचत रहन कि तू अउबे करबा, तो लाओ बहिराव निकाल दी, कुछ थोड़ा नॉर्मल हो जाए, नॉर्मल। और माछी वाछी देखत रहन, हड़ावत रहन। मोटको माछी हड़ावे बैठी हो कि का गांठे बैठी हो खाए? अम्मा, तोका एको मिठाई दीस मोटको कि नाही? अरे, अरे, बनवारी बेटा, अबहिन तो हमका एको नाही दिया है। छोड़, छोड़, जाए दे, ई बतावा, ई बोरवा में का लेके आई? अम्मा, का छोड़ी, काल हम यक्के रसगुल्ला खाए के पाएन रहे। ई मोटकी हफ्ता भर बाद की ताई मिठाई भैया दूज की ताई ले बचाए के रखे है का? अम्मा हो तो जनती नाई नहीं मोटकिया का, अपनी ताई धरे रही, अपनी ताई। ओ तो हम आए गए ना, चोरी पकड़ी गए तो इतना बहाना मारती है। अरे, अरे, बनवारी बेटा, अब चल, गुस्सा ना कर, गुस्सा थूक दे और आवा, आवा, बैठा, बैठा। अरे, अरे, चुलबुला बप्पा, बतायो नहीं कि बोरवा में का लेके आए हैं भर के? अरे, ई मोटकिया गोला बम है, गोला बम। अरे, अरे, जौन कलिया रतिया के सब गोलवा दगावत उगावत नहीं रहे, वही का आए हम बटोर बटार के लेके आए हुई। ई फूट फाट बमा का करबा तू? ई कबाड़वा का करे उठाई के लेके आए हो तू? अरे मोटका, ई कबाड़ अबाड़ नाई है, हमरी ताई रुपया आए, रुपया। अरे बनवारी बेटवा, ई खराब के बमवा से तोका कौन रुपया मिले? अरे, अरे अम्मा, इका सब ठीक ठाक कइके झुरवाए के धइ दिए बढ़िया। और जानत हो अब सब शादी माहौल के चले वाला है, तो बड़ी बड़ी बुकिंगे ले लिए और उन्हीं बुकिंग में यही सब गोलवा काम करा जाई और खूब ढंग से कमाए लेबे रुपया। अरे वाह जीजा, मान गए तोहरे दिमागवा का, तू तो बहुत तगड़े दिमाग बाज। अरे तो सढ़वाइन यही कहा जात है, अकल बड़ी या भैंस? हम बताई झिनकुआ के बप्पा, भैंस बड़ी भैंस। जा रे मोटकऊ, तोसे यही आशा रही हमका सुनई का। अरे हे ललका, सुनो, जेके लगे दिमाग है, ओके लगे रुपया के कमी उमी नाई है। अरे, अरे, वाह चुलबुला बप्पा, तू तो बहुत तेज दिमाग लगाए। चलो अच्छा मोटको, मानी जानी बाद में, लाओ हमका पहले मिठाई उठाई देखा। खा ले, खा ले बेटा, काली तोका खाए के नहीं मिला। अरे जीजा, थोड़ी के हमरे सबकी ताई बचाए दी है। अरे सढ़वाइन तोहार तो और पेट नाई भरत है, पेट आए की टंकी। अब की दिवाली पे लगउबे दुकान, पर हम जानित है दुकान लगाए से हमार कउनो फायदा ना होए, काहे कि तू दुइनो बहिन चट कई जइहो। अबहिन प्रधान हियाँ से 10 डब्बा रसगुल्ला आवा रहा, पर अबहिन एक्को नाई देखाता है। दुइनो जनी गप्प कई गई। कउनो नहीं चुलबुला बप्पा, तुहिन खा ले, तुहिन खा। अरे बड़ा मजा है मिठाइया मा, बड़ा मजा है मिठाइया मा। अरे खाई लियो भैया काजू बर्फी, बड़ा मजा है नारियल वाली मिठाइया मा। खाई लियो भैया काजू बर्फी, बड़ा मजा है नारियल वाली मिठाइया मा। अरे जलाए के दिया और दुई बाती, जलाए के दिया और दुई बाती। खाई लियो भैया रसगुल्ला हो, खाई लियो भैया रसगुल्ला हो। अरे खाई लियो भैया काजू बर्फी, बड़ा मजा है ई मिठाइया मा। खाई लियो भैया काजू बर्फी, बड़ा मजा है नारियल वाली मिठाइया मा। अरे सुनो हो जीजा बनवारी हो, लागे आज का रहन बड़ा भारी हो। अरे कुछ खाया न पिया लग भारी हो, लाग बटा बगरहन भारी हो। का रे, गरहन लाग बा? अरे हाँ जीजा, गरहन लाग है, बहुत तगड़ा गरहन लाग गवा है। कुछ खाए पिया ना जीजा हो, जहाँ हो वहीं बैठे रहे हो। अरे हाँ हाँ झिनकुआ बप्पा, आज गरहन लागे वाला है, कुछ खाए पिए के ना चाहिए। अरे यार, ई गरहनवो का यही टाइम लागे के रहा। उ तो अच्छा है, बेटौना आए के जनाए दीस, नहीं तो अब अनरथ होइ जाता, अनरथ। अरे बुढ़वा खाए मलाई, बूढ़ा खाए लपसी। अरे बुढ़वा भूखान बा, पतोहिया पिए पेपसी। बुढ़वा भूखान बा, पतोहिया पिए पेपसी। अरे हे बुढ़ऊ, कहाँ तू गरहनवा में घूमत हा? अरे कौन गरहन बनवारी बेटवा? तू या गरहन सरहन के बात करत हा। अरे अरे छेदी काका, बीड़ी उड़ी बंद करो, आज गरहन लागा है, गरहन। हट सारे बेटौना, तू ना गरहन न टरहन। अरे हे हमार झिनुआ के बप्पा। का होइगा रे मटकिया? अरे छेदी के काका का कहो कि दूर जाए दूर, नहीं तो तू जौन बम्मा के बोरियवा धरे वही पर न चिंगरिया जर जाए। अरे ए रे बुढ़वा, थोड़ा दूर हट के बीड़ी फूक, दूर हट के। अरे सारे दूर हट, दूर हट, नहीं तो अबे ब्लास्ट होइ जाई, बम बम रखे हुए बोरियवा मा। हट हट रे बुढ़वा हट। का कहे बनवारी बेटवा, बम रखा है बम? अरे हे जीजा, वो देखो सुलगई लाग, सुलगई लाग। अरे हमारी मैया रे मैया, अरे दादा रे दादा, अरे सार मार डारिस बुढ़वा, बम के ऊपर लगाई दिहिस तीली। अरे अरे बेटवा हो, हमारी बिड़िया कहाँ गिर गया? का रे बुढ़वा, हमारा इतना बड़ा नुकसान कर दिस तू का अपने बीड़ी के परिया है? वाह, तोहरे तो गलती हुई, काहे बोरियो में बम धई के करे है? अरे मोरी मैया रे मैया, अरे झिनकुआ के बप्पा, अब का होई? अरे बनवारी बेटवा, अब का होई रे दादा रे दादा? अरे झिनकुआ के बप्पा, देखो अम्मा बची की गई। अरे मोटकनो भतार काटो बहिन, हम जिंदा होई, मरी नाई। अरे मोरे दादा रे दादा, अब का होई? बुढ़ौना हमार नुकसान कराए दिहिस। अरे बनवारी बेटवा, हमार बिड़िया मिले तो दिहो।